अरे, पार्टी करे जाते हैं। हाँ, पार्टी करे जाता है, ओकरे बाद में जाऊ पैसा देबू। अरे, पार्टिया करत रही है, व्यवस्था सब कुछ कर ले, जब हम खाए उबे ना, तू ही दे दे पैसवा। तोका खाए बिना ना हुआ बोलावत हाँ। तो? चलिया, तोका बोला ये खाए बिना हुआ। तो कौन पार्टी होती है फिर? तोरे खाए जाए हुआ, 10 मनई भूखे मरे हुआ। इतना तो ना खाए ले हम। अरे ला सबेरे थरिया भर भात भर भर ना खाऊ हुआ। बहुत खाए बताओ तो, ज्यादा ना बोला करा। ओ, कहत बे? हाँ। चप्पलवा बहुत ध्यान से देखत है, कतो लैट्रिन वैट्रिन बूड़ गया है का? मार दे, ये फाट गया, समझे कि नहीं? अरे, तो का भा, बहुत ध्यान से देखत है, जैसे कि कहते यार, चप्पलों की जोड़ी है भाई, हमरे जोड़ी नहीं है। इनके जोड़ी देख, बिया भी नहीं दुबरान है। और का? ये देखा था, जेकर बिया ना होता, उन्हों रोवत है, जो जेकर बिया हो जाए, उहो रोवत है। आ तू? हम तो भाई देखा, अबे न बिया के चक्कर में पड़ा ही और न पड़ा अबे जल्दी, अबे तो हम खुश सही एकदम। हेरत तो बाटू चार जगह। अरे अब का करबे राजू, नहीं के जोने दिन मिल जाए, वही दिन कह ले। तो का कहता है ना पर बिया के चक्कर में? अरे तो यार कुल बतावे के ना चाही कि जौन आटे ई बिया ना सेट होता है, बता देब ना सब ये कहिए लड़कियों के अंदर कोनो कमी है। रुक बे, फोन आवत है क्यों पे? हेलो, हाँ। नहीं। हमार मोबाइल दे है, अगर फूट जाए तो का बताई तो भाई। यही अल्लाह के बतलाई के इस तरह। हमार डिस्प्ले चला गा, पहले एक जोन आटे चल के डिस्प्ले लगाओ, 1500 रुपये के लागे। लुआठ ले ले तू। लुआठ ले ले जोन आटे। पटक दिया मैं फोन। चला यहाँ से निकर चला यार, बता देते हैं, समझा कि नहीं? अरे यार वीरू भाई, पैसा भेज यार, अरे नया साल। ए गुन्नू पापा। का? नया साल आई गया बा ना? हाँ, नया साल तो आई गया है। पैसा चाही। यहाँ हम दूसरे से पैसा मंगावत ही, तू पैसा मांगे है, का होए पैसवा? ऊ गिफ्ट लेक बा। केका दे के आए गिफ्ट? केका दे के आए? अरे, केहू देक ना बा। का? तू इनका प्रपोज करे के बा। ए, 4 साल पहिले एक दाईं प्रपोज करे रहू तो जौन आटे ई हाल होई गई बाटे, अब की प्रपोज करबू तो हम लागत निपुरिन जाब। का बोले? अरे, 4 साल पहिले बियाहवा पा स्टेजवा पर प्रपोज करू हू, तो आज तक झेलत ही हम। अब की प्रपोज करबू तो अब की तो हम हियां से कुछ दूर चले जाब। तू हमका झेलत बाटे? का हो? उल्टा ना बताओ, ठीक बा? तोका हम झेलत हई, ठीक बा? दूसर मेहरारू छोड़ के चली गए होत अबे तक। अरे धरी धराई पा रहू, बस काज निकास। भैया। हाँ। वो चंदा चाहत रहन यार। अरे भाई, चंदा ना है, अगर भाई हमार मेहरारू चाहत हो तो ले आई जा भाई, नहीं, ले आई जाए। नहीं भैया, एका ना कहत ही, मतलब हमका चंदा चाहिए, जो नया साल आवता ओकर पार्टी करवइया है। ए भाई, नया साल में ना हो पैसा मांगत या तू मांगत आ, केका केका दे एक आदमी। हमका दे दिया। ये भी ना, नहीं, हमका दे, हमका प्रपोज करे के बा। प्रपोज भौजी बाद में कइलू, हम कहती पार्टी में सब कोई आई जात जाए, खाए पिए का आवत है यहाँ पे, अच्छा, डांस होए। का का बनवाई दिया? अरे जौन जौन जैसे सुविधा मतलब मिल जाए का आवत है सामान। आलू कोहड़ा के सब्जी रहे, बढ़िया रोटी के साथे। बैग बे, बढ़िया लिट्टी चोखा प्रोग्राम करा। अरे यार भैया, वही हिसाब से चंदा मिले, सामान मिले, तबे त करब। केक ओक है? हाँ, सब कुछ है। दे दे, दे दे, हम प्रपोज बाद में कह दे, 14 फरवरी के कह दे। कहो, ये इतना बचत बा, फिर हमारे का दे दे। का बचत है, बताओ तो इतना? का हो? ई का बा? भैया, एक लिट्टी और चोखा हमारे। 10 रुपये में भैया, ई चंदा दीन जा, 10 रुपये क्यों यार, शर्माऊ ना दे यार। कहो, 10 रुपये शर्माए भरे को होता? और का? तो 20 लैला भाई, खाए भरे खोइए। अरे यार भैया, हमारा मतलब 50 दे तो 100 दे यार। तब तो भा फिर एक आठी गहना तोरावे के परे मेहरारू। ए, एक बात बताई? हाँ। गहना तो हमरे जाए जिन, बता दे, दू ठी गहना बा, हम चला तोड़ा डावा तू। यार भाई, पैसा ना ना ला, 30 रुपया लिख ला यार। चला ना आया है, को फिर 30 है बहुत। नाम लिख ला भेल्लर। अच्छा। हाँ, भेल्लर, भेल्लर के मेहररुआ वहीं खाए। अच्छा। हाँ भैया। ठीक है, आओ भौजी, हैं? ठीक बा। ठीक, आओ चली हो आगे। हाँ भाई यार, पैसा भेज ना यार। और मेरी चंदा कपड़ा सीती है का? हाँ। एक आध दिन से मोहनो सी लेकर है। तोहार? नहीं, आपन जो तो टपर टपर चलत है। हमसे ज्यादा तोहार चलत, लाओ, तोहार पहले सिल दी, फिर आपन सिल लेबे। ना, आपन सिल ले ना, हमरे बिना सुई बड़ी लागी। आपन केहू सी पावत है? सही बतावत है तोका हम। बतावत है कोई के। खाना निकाला। कहाँ से लौटा घूम के अबहीं तू? कहते भैया। का भैया? चंदा चाहत रहा। अरे चंदा चाहत है, नीचे आए के मंगा लेता, नहीं बुला लेता या चढ़ा चला है, अच्छा था पूरा एकदम। क्यों देखाते ना रहनु, सोचे घरम होबे, घरम हेरत कतहु ना रहा है। बताए, देखाए के मतलब है कि चढ़ा हुए ऊपर तू। अब चला आए तो का हुआ? का हो, कहा था? नया साल की पार्टी करते ही। हाँ। चंदा चाहिए। जा रे, तो कहाँ लिया जाए? इनका ना कहत ही। का? रुपया वाला कहत ही। घंटा ला हियाँ, पैसा हम घर रखे, खुदे ना पाए, यही सब पैसा रखे है पेटीएम दाब दाब। अई बतावा, तू नया साल के पार्टी करता है तो अपने दम पे तोका करे के चाही ना, चंदा लेके पार्टी करबे। तो ओमन खाए पिए सब चलावत हैं। ई में ना भाई, हम तो बियाह करे, अपने दम पे बियाह करे, जान ला। वहू पूरा व्यवस्था ही देखे रहे हैं, नहीं जान ला, बेइज्जती हो जात ना यार काफी। बहुत बेइज्जती हो जाए, बतावत है कि। ए ले, टेंट वाला खटिया के बुक कह रहा है? बुक तो कह रहा, पैसा तो हमरे बाबू के दे रहे हैं। ए, तोरे बाबू देत रहे, मैं 1000 काट लेन तोरे बाबू। भाई चंदो मिली, लड़ ले बाद में। अरे भाई चंदा नहीं मांगा, हमरे लगे है, ये 5 रुपया है रखे है, वो हमरे लिए लकी है 5 रुपया ये। जब से कर रखे आज तक हमरे लगे न 100 न 500 एको नोट रहा, ना ये रहत बस। दे दे भौजी। भैया भाई खत्म हो गया है, बाद ओद में ले ले है। न, कब व्यवस्था करब फिर हम? अरे भियान परसों दे देब ना। हाँ, बर्थडे करे जाता है भैया, ऊ बर्थडे करे जाता ना? अरे पार्टी करे जाते हैं। हाँ, पार्टी करे जाता है, ओकरे बाद में जाऊ पैसा देबू। अरे पार्टिया करत रही है, व्यवस्था सब कुछ कर ले, जब हम खाए उबे ना तो दे दे पैसवा। तोका खाए बिना ना हुआ बोलावत हाँ। तो? चलिए, तोका बोला ये खाए बिना हुआ। तो कौन पार्टी होती है फिर? तोरे खाए जाए हुआ 10 मने भूखे मरे हुआ। इतना तो ना खाए ले था। ए, ला सबेरे थरिया भर भात भर भर ना खाऊ हुआ। बहुत खाए तो बताओ ता, ज्यादा ना बोला करा। रात जात है फिर। एक काम करा। हाँ। चंदा चाहिए तोका ना? हाँ। चला यार, बाद में ले ले यार, हम उधार अगले साल। सुना? हाँ। वो अंगो जौन कमवा कह रहा है। हाँ। सुखई खिया। हाँ। कह दा उठिया जा मांग लेना, पैसा बाकी है। अरे ओका तोरे बाबू मांग लेन पैसा। रात फिर आओ, चला भाई। एक जगह काम के अगर जात हो, जा पाई सकत है। कहाँ बा? प्रतापगढ़ जाबे, भंगवा चौकी जौन है, हाँ। वहीं जा काम के है, ये देखिए, माँ बकाया है 100 रुपया। ना, उतनी दूरी ना जा भाई, जितना चंदा ना उतना बात तेले फूके खोए हमका। ना जा, जा, हम का करी? यार, आज पार्टी में फिर आया दिन जाए तू सबके। ना आओ यार। हाँ, चल बे। चला दे खनवा तोका। ये ले आवा। घूम के लौटा भाई, यहाँ टोपना लेके आओ, तोका खाना दे हम। चला, उ नीचे खाई ले हम। कैसे कैसे लोग रहते हैं हमरे भाई, देखो। नमस्ते भैया। का? नमस्ते। नमस्ते, नमस्ते। काती भैया? हाँ? दिसंबर बीते वाला है। सितंबर? दिसंबर बीते वाला है। हाँ। जनवरी आवत है ना? हैं? हाँ। तो पार्टी उर्टी न होए का आपकी? पार्टी? हाँ। ना है यार, केउ देते न उतने ना खाए चला जाते, पार्टी ना होए। खड़ा हुआ पहले तू यार, सर बैठे में ना सही रहत। हाँ, बतावा। तो चंदा उंदा दे यार, पार्टी करा जाए यार। ई बताओ पहले कै जने देहेन? अबे पहले जो एक जने के लगे मिला है यार 30 रुपया। एक जने के लगे? हाँ। ओ, 30 रुपये देहे हैं? हाँ। 30 रुपये में का जना यार, कम से कम 200-200 रुपये तो वो लेन चाहत रहा। अरे यार, कहे भाई, कंगाल हाँ वही। ये बताओ, का का व्यवस्था है? जौन हिसाब से सब तू सहयोग करबे। ये हिसाब से मेरे एको ना है फिर। तोहरे ताई कुछ ना है ना फिर। जी ना आया फिर पार्टी में, उन का है? काहे ना आओगे यार? अरे नाही यार, इस तरह काम ना चले, समझे कि नाही? एक काम करा। हाँ, का हो? जा सब हियाँ चंदा मांगा। हाँ। हम अपने खेत भाई लाइट दे दे, व्यवस्था कर दे, कनेक्शन ले ले है साउंड चलावे रे। अरे यार, उतना तो यार सब कइ देंगे यार। कनेक्शन ना लेबे? हाँ, हाँ। तो यार का बताई? ज्यादा ना, 500 दे दे बस, 500। 500 कमाबे? 500 दे दी, चला उड़ा लेके आ। का तई? लास्ट में बचाई ले, धइले जेबी में। अच्छा, का तई? हाँ। कुल मांग ली, जितना कुल मिला रहे, उतना इकट्ठे तू दे दे, हाँ? ओके यार, बराबर। पागल है का? 2000 इकट्ठे होत, हम अकेले 2000 देब? हाँ। तू ना 50 रुपये हमरो लिख दे। अरे यार, लिख का दी, पहले दे यार। अबहीं ना आए है, ले ले ना। 50 रुपये में ना गरमाए यार। का गरमावे का जी? अरे बे करहिया, रिफंडो ना मिले 1 लीटर। गरमावे का बता, हम अपने घरे गरमाए देब ना, हीटर पे। तू यार फालतू ना दे, क्या ना का बतावा। ले ले 50 यार, अबहीं ना आया है ना। अगर उधार करता कम से कम 200 रुपया दे। चलो 200 ले ले है। ठीक है। कम बताओ ये भी फिर, यानी और दे सकत है नहीं। ना है 200, बात डन है जा। 300 करा यार। ये कौनो बोली ना लागत है, बताई देत ही। अरे यार, कुल मिलते ना आया, क्यों देते ना आया? 30-30 रुपये में का जना है? तू दूजने कितना कितना मिला होता है? अरे यार, 10-15 रुपया हमहू दे देब का? बस, आया ही 300 रुपये ले, अपना 10-15 रुपये मिला होता है। हाँ भैया, 400 है। 400 ना है ना, हमका जिन बता, तू सब एको मिला होते ना, इसे मांग मांग सब धइले थे जेबी में, जोन लागत थोड़ बहुत दे देते बस। नहीं यार, तब की देखा पार्टी में कुछ कमी भे रही। एक काम करा, हाँ। जितना पैसा कुल पउबे, हम ओके हिसाब बतउबे, कितना खर्चा करे, कितना ना, तो हम देबे भाई, तो 300 देब। चल। राजी पार्टी करे, फिर कैंसिल करते ही। कैंसिल काहे ना देते हैं? और का यार, क्यों देख राजी नहीं है यार, ई तरह सब करते हैं हर दाएं। तो ओकर 200 रुपये दे दे बस, 1 जनवरी के। 1 जनवरी के ना, 31 दिसंबर का पार्टी है। हाँ, तो ले ले यार, 31 दिसंबर के जा तू। चला हो। चला।